अरे राम, अरे प्रभु, लठिया का होइ गई रे हमार? अरे राम, उमर समय होइ गए बाटे, भगवान उठाउ ना लेता है बुढ़ापा में, ठंडी में। का बताई राजू, बड़ी तकलीफ देत राजू ने गोड़े दर्द उर्द, का बताई। ए राम, इतना तकलीफ बाटे, पूछा थे राजू, लेकिन तो जौन दवाइया दे रहा, ओसी आरामो ना होत बाटे। अरे राम, ए भगवान। अरे ए शिवम बेटवा, अरे कहाँ तेज के दतुन पानी देता राजू, सबेरे सबेरे पहाड़ आई। बाबू, लेके आवत हई, रुक रहा। ला बाबू। अरे बेटवा, का बताई, तोहन तो राजू हमार एक लड़किया है, बाकी ऊ सार सिवना देखा था दिना और रात, पता ना है कि ऐसी गिचिर गिचिर, गिचिर गिचिर, वही फोन में लगा रहा थे ससुर। पता ना है कौने लड़की से बतिया था, का हमका लागत ससुरवा। ए, टेंशन जिन ले, जौने दिन पकड़ाई दे अभी है ना, वही दिन है लाठी सुर न मारे खींच खींच ना बताइए का। सुन नहीं के सबेरे सबेरे दतुन ना दे पावत हाँ। उमर समय का होई के बा, एकदम मारे हाथ मचाए हाँ। हाँ, ठीक है, बताओ बेटवा, समय आवे जाए। हाँ करेजा। बैगन। अरे का बताई, बुढ़ो उढ़ो के जानबे करतू ना, छटिया जिया थेन। आ देखा, उठ गया राजा बाबू। तना कैसे ससुर बतियात रहत हन हमेशा ही। अब मुश्किल से जान ला समय निकाल तोर लगे 4-5 घंटा हम बतियाई पाई थे। अच्छा। अरे मार रात नरा के रहते रतियौ की दिनौ की, वही बगलिए सोवत हन। कपार खर कहीं काऊ काऊ है रे भुसुर भुसुर करत है। अरे का बताई, बुढ़ापा उढ़ापा जानते, जब उमर ढल जाता ना तो उनकी और ज्यादा चनचनी भी अड़ा था। हाँ, हाँ। अच्छा करेजा, कहाँ हो तू? आज आ जा तू से मंगर के दिन है, मजा आ जाता है। राजा जी। आय? अरे शिवमा उभमा के ना बताऊ यार कि है तू नहीं, मतलब तोहसी बतियात है, ओका सारे के पता ही ना चले। अरे तू रच्चा टेंशन जिन ला, ओका सारे तनिको ना पता चले कि हम मतलब तोहसी बतियात ही। अबे साले। अरे तू टेंशन ना ला रच्चा। हाँ ठीक है, आऊ कि नहीं? अरे तू खुश हो जाओ यार हम। हाँ ठीक है, ठीक है। ए शिवा बेटवा, ए, हियाँ आ पहले, हियाँ आवा तू। आइए बाबू। अरे रखा यार, वो तो मारे हैं जीव भी वाले। अच्छा, रखा, रखा, बाद में बताइए, बाद में। हाँ बाबू। कैसे तो बेटवा हुआ हमेशा बतियात रहत, हम देखे रतियो में बतियात रहा राजू, दिनों में बतियात रहा। अरे बाबू, काम का बात करते, कुछ नया बिजनेस करवाइए ने। अच्छा। बस काम का बात करते, तू नासे ही शंका कर रहा था राजू। बेटवा, हमहू तोहरे सब किनारे बहुत काम धाम करे, लेकिन कबो दिनो रातो फोन नाहीं बतियाने हम। बाबू, ऑनलाइन जमाना है, या जानते चिट्ठी वाला काम ना है रही, या फोन से सब डील होता है। बस बेटवा, जो हम जात रहे टेलीग्राम में पैसा डाल बतियात रहे ना, तो बहुत बड़ा बड़ा बिजनेस कइ जाए बाटे, तबे तोहका आज इतना दिन पाल पोस के बड़ा कइ दे बाटे। बाबू, तू टेंशन जिन ला, ई तोहार बेटवा एक दिन नाम जरूर रोशन करे। अरे बेटो, टेंशन जिन ला, जौने दिन हम सुन ले कुछ, उ सार एक तो मंगरुआ कहा तहार लड़किया सार बर्बाद होइ जात, बट हुआ कल ये पुलिस बैठ कैसी बतियात है दिने में। अरे उ सार का कहे, उ सार खुदई दोगला है। चला ठीक है बेटो, जौने दिन तू रडारे पा जाबा ना, देखा तहन डंडा हुरी देबै मुँह ना। बाबू टेंशन जिन ला तू, हम एक दिन नाम जरूर रोशन करब तोहार। तू ई शंका करे वाले बात छोड़ दे। हमका फक रहा है तुम्हार बेटवा हा, पर उ सार जौन कहत रहा मंगरुआ, अगर बेटवा बात सही निकल गई, फिर जाने रहा। अरे बाबू, एक नंबर के आग लगावना है वो। जा, तुम्हारे बिना पहले एक लोटा पानी लेके आओ, मुंह धोए ले, तब ठीक है, बताई। हम तुरंत लेके आवत है बाबू। जा। ला, नौछा ले ले तू। लेके आवत है तुरंत। जा लेके आवा। बुढ़ाई गए बाबू, आओ झटियान रहत हैं। का जानी के करे बाद में भाग गया थे। लेकिन समझे के पड़े, मैटर समझे के पड़े, थोड़ थोड़ डाउट हो जात बा। असल में रात में 4-5 घंटा बतिया ले ना, ये थोड़ा मैटर दम गया बा। अब अगलियन सोबू करत हैं, थोड़ा कम करे के पड़े। ओ भगवान, आज मिले जवैया रहे, लेकिन मारे हैं फंसाए हैं। आ गया बेटवा। ले बाबू। उठा, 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 उठा। आराम से, आराम से। तुम्हार गांठ थामत ना, ये पकड़ा तो रच के ही। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। धोइ ला, धोइ ला, मुँह धोइ ला। ला बेटवा। हाँ, हाँ, बाबू। कहाँ तो बार बार फोनवा वोनवा चेक करे। अरे बाबू, मैसेज आवे लाग रहा ना। मैसेज का होत है? अरे वो कहे तो अब लेटर वेटर नहीं भेजे जा, अब व्हाट्सएप मैसेज वाला सिस्टम आ गया है। ये व्हाट्सएप का होत बेटवा? व्हाट्सएप नए जमाना का सिस्टम है वो। अच्छा, अच्छा, देखा व्हाट्सएप व्हाट्सएप चक्कर में आजकल सुने बहुत फंसत उसत है आदमी उदमी। नहीं बाबू, हम पढ़े लिखे एकदम स्टैंडर्ड आदमी, तो काहे टेंशन लेते? पढ़ाया कथा बरे हमका इतना तू। यही बात के बेटवा हमका फक्र बाटे, तोहका हम पढ़ाए लिखाए के इतना बड़ा कइ देहे बाटे सार, अगर मंगरुआ अगर तोहरे ऊपर उंगली उठाए देहेस, तो जान ले फिर बेटवा। बेटवा, क्या बड़ी तकलीफ देत कमरियो में, का बताई। बैठा, बैठा, बैठा बाबू, आराम से बैठा, आराम से। अरे राम, बैठा। अरे राम। या पानी है, हाँ? एकर फोन है बेटवा। उ सुबह में फोन करता बाबू, अच्छा, अच्छे से दुई बात बतिया के बस आवत है, तुरंत ही आवत है। यहीं बैठ के बतिया जा। अब बहरो ये नेटवर्क ना जाता, बाबू आवत है, बस बहरो बतिया। चला ठीक है, जल्दी आया। एका सुरवा का बताई, पता ना कि एकर दिन भर में पाँच दाईं फोन आए, राती भर में सात चार दाईं आए। ई यार, नवा जमाना के नवा लड़की हमरे समझ से बाहर बाई। का सुरवा के जाए दाईं, कहा कौनो बेटवा काम कइले, देखत आ खेती बाड़ी करे के रह गई बाटे। अब बुढ़ाई दाईं हाथ गोड़ काम करत नाई, लेकिन इनका ससुर का वही फोन, वही फोन। दुनिया में बहुत गेदहरा बाटन, पर हमरी के गेदहरा सारे कहाँ आज तक हम देखे नाई। बस यही एक ही चीज से डर लागत बेटवा, कतौ धराए जिन जा बस तू। हाँ, जौन दिन धराए जाबा तो हम इतना मेहनत से पढ़ाए लिखाए, काव काव नाई करे तोहरे वजह से। हुआं देखा था सुर कहाँ दिहाड़ी कई के हमरे जमाना में 10-10 रुपया मिलत रहन, तब तोहका हम इलाहाबाद इंडस्ट्री में पढ़ाए। लेकिन आज ससुर हमार एक बात ना माने, खा लिया तो। चला ठीक है बेटो, जा, जा, लेकिन बच के रहा, देखा, केहू लपेटम जिन आ जाया। ए राम, चली थोड़ा मुँह आराम आराम कर ले। हाँ, कब आई तोसे मिले? अबे साले। बर्दाश्त ना होता है। ए, हट रे, हट। हाँ, तो करेजा का कहत रहू फिर? अच्छा बाबे करेजा, थोड़ी देर में बतिया तोसी। जाई घरा नाई, बड़ी देर होइ गई बा, बाबू बहन जान त कचर करे लागत है। अच्छा। हाँ, ठीक है, बाय। रमन भैया। हाँ भाई। यार, एक बात कही, बुरा न मनबा? हाँ, बतावा। काल ना, हाँ। ओ, हमरे करेजा फोनो नाई लागत रहा ना। तब? थोड़ा गुस्साए गए रहनी। हाँ। तो हम 1 घंटा तोहरे करेजा से बतियाई ले, गुस्सावत ना। कसम भैया, जिगरा चाही, जिगरा। तोसी कहत रही भैया, बहुत अच्छा आदमी है रमनवा। ओके चाहो जोन माल फंसाए रहा है, अगर तुको छोड़ाए देवा तबो न गुस्साए। हम एक नई नई माल फंसाए बाटे, ओसी तू बतला ले तबो न गुस्साए। ओका इतना जिगरा भाई है, ओकर जिगरा। हाँ यार, ओसी कहीं देखा चला गवा सार, कुछ कहे ना आई। वही बताओ तो यार। मस्त आदमी है यार भाई। हाँ, एक नंबर के आदमी है भाई यार, इस आदमी कतौ पहुंचे ना। हैं? ये क्या हो गया? हम भाई के चूदो, माओ तेरा बहिन के चोदो, महावीर वाला, तेरा मैया के चोदो वाला। आज फलाना ने बताई दे, मानब ना। ए शिवक बाबू, शिवक बाबू, जल्दी बाहर निकला तो। ए बाबू, बाबू, तू बोलावत है बहरवा। कमाल है रे, नटई फारे है सारे। आज तोहरे महतारी टिकला फाड़ देबे हम। ससुर नहीं के एकदम मारे हाथ निकल रे यहाँ तू। ए रे मुँह फाड़े सार नहीं के कब बैसे। बाबू, ये कब से बोलावत रहा? ए? हाँ। तुकाराम देखत ही ना। बाबू, छोड़ दो, नहीं तो मार मूर दे। आज जा, जा, बाटे बहिने कहत ही। ठीक है बाबू। अब बेटवा का तकलीफ बाटे, राजू नहीं सोहू ना देता है दिनों दोपहरिया। देखा था यार, तहा बेटा में एक लड़की के बतिया थे। इसका कारण नरेंद्र मोदी। और का? ये कहा था तोसी? ए, जौन झगड़ू कहा ना, हाँ। उनके बिटिया बतिया थे। झूठ तो ना बोलता, हाँ? झूठ ना बोलता, हम रियल यार। अबे खुद पकड़े रहे, अबे मारबो करे सारे के। कहाँ बाटे हमार लड़कियाँ? अबे वहीं बैठा रहा नहीं। लेकिन एक बार ध्यान दे रहा बेटवा तू। अरे यार, कौनो दिक्कत ना है। अगर तो हमरे लड़का के ऊपर गलत आरोप लगउबा, हम ओका इलाहाबाद इंडस्ट्री में पढ़ाए बाटे इतना रुपया पैसा दे के, और तू हमरे बेटवा के कैरेक्टर पर उंगली उठावत है। अगर तहार गलती निकरे तो तोहरे गांड़ी में गोली मारब, अगर उनकर ससुर को गलती निकरे तो उनकरे गांड़ी में गोली मारब तुरंत ही। बता देते ही पहले। चला ठीक बा। बाबू, बहुत देखी रहे, बतलात रहे। कहाँ? वहाँ एक ही पेड़ आए ने जंगलों के लगा, वही बतलात रहे ने। देखा, सबूत होई कि नहीं? चला ठीक बा, आज आवे ससुर के घरे, ना उनका टिन्ना फाड़ दे, बताइए हो। आवे दे आज। और तू देखे तो हमको पहले काहे ना बताई पाया राजू नहीं के? भुलाई गए। चला भुलाई गया त आवा, पहले गोड़ दबावा। जा हो तो मैं नहीं बताया हमको। बाबू, वह शिवा भैया ना पता ना कौन लड़की से बतलाता ना निक लगा। लड़की? कहाँ? कौने जगह? कहता आवा करेजा, रतिया क मिले के बा। बताए तो आज उनकरे हम टिन्ना ना फाड़ दे, बताइए ना तो। कहाँ बाटे? रुका, पहले जा हमरे मूड़े के लिए असलहा रखा, पहले निकाल के लेके आवा, आज उनके गांड में गोली मार लेके आओ पहले तो। ससुर नहीं के, केतना रुपया पैसे दे के इलाहाबाद पढ़ाए, ससुर नहीं छिनारा करे बिने। आज इनके गांड में, शिवम बेटवा, लेके आओ बंदूकिया तो। हाँ? ससुर नहीं के, आज इनके मैं गांड में गोली मारी, कहिए का हो ये? हाँ करे। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे वो बाथरूम में बैठे ना, इस अवधि थोड़ा गनकत है। अच्छा। आए? अरे उ कहत रहे करेजा हमार का रे सारे, कौन लड़की से बतियात है रे तई? हाँ, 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 बाबू। अरे, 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 नाही, लड़की से कहाँ बतियात ही? के तोसे बताएस? अरे सारे, उ रमनवा एक हमका बताएस ओइ दिन। अरे, उ सर, गाँव के कौनो घर न बचा जेमा आग न लगाए होई। अरे, उ एक नंबर के झूठा है। तब हमका यकीन नाहीं बा। आज हमार लड़किया हमका एक बताए, सर, हमार करेजा फाटत बा। और जब तक तहार गांड़ी में गोली न मार देई और डंडा न डाल देई, तब तक जान ला हमरे करेजा क आग ठंडी न होई बेटवा आज। अरे, अरे, अरे बाबू, हमार बात ये तो सुनबा। बेटवा पंडा, हाँ बाबू। पकड़ एका डंडा, आज इनकर ससुर कई देब खतम पूरा फंडा। बाबू, बाबू, पहले ही बंदूक हमरे मुंह से हटाई, तब ठंडी में सटे वाला जुगाड़ बताई। बेटवा, सन 76 के जन्म है हमार, बहुत अंग्रेजिन हमरे सामने आइन गइन, लेकिन तोहरे बाबू के कभो नियत भटका नाई। और तू सारे हमका ठंडी में सटई वाला जुगाड़ बतावत हा। तू सारे काल काल के छिनार लौंडियन चक्कर में अपने बाबू कैरेक्टर उंगली उठावत हा। ले मादर।